वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। खुश रहो भैया, खुश रहो। और बताओ, आइए कमाए के? हाँ चाचा, आज आए हैं बहिन। का रे सारे, तै जैसे गए रहे वैसे क वैसे लौट के वापस आए है, तनिको न मोटाने न दुबराने। अरे चाचा, पैसा कमाए के चक्कर में बड़ी मेहनत पड़ गई हमें ना। अच्छा। हाँ, एक ठे काम से आया चाचा। बताओ भैया। हम कमाए का ही पैसा ढेर के धरी, दान करे चाहत है, कहाँ करी दान? अरे जो कत्तो मंदिर और मस्जिद में जहाँ तोर मन कहा वहाँ दान कर दे। अरे चाचा, वो है ना, हम सोचत ही अपने गाँव में दान करी कि इतना बढ़िया हमें ईमानदार मिलियत, जे आज तक न झूठ बोले होए, न आज के बाद झूठ बोली, वही के हम पैसा देवे चाहत है। सारे तोरे गाँव में हमसे ज्यादा ईमानदार के हो, पैसा हमें दे। बैक मार दबा, तू कौन ईमानदार? तू बहुत झूठ बोले ले। पागल है का? कौनो और बतावा चाचा, जौन बढ़िया ईमानदार आदमी होए। चल अच्छा, तनी झिंगना से मिली, उ गाँव में जाना ला के ईमानदार हो, के चोर हो, के बदमाश हो, पूरा लेखा जोखा उ रखा ला। चला। झिंगन, ए झिंगन। का चाचा? हे देख भैया, सोनू बुलावत हन तोके। का भैया? भैया, अपने गाँव में हमें एक ऐसन मनई के तलाश हो, जे आज तक कबो झूठ नहीं बोले, नहीं आज के बाद जीवन में कबो झूठ बोले, ओके हम बहुत ढेर सारा पैसा दान देवे चाहत हई। भैया, जाए पूरे गाँव घूम के पता लगा ला, हमरे केतना ईमानदार और सच्चा आदमी कत्तो पैबे कर, हमें ज्यादा पैसा। बस सारे, तै तो गाँव में घूम घूम झूठ बोले ले, हम सबसे बड़ा ईमानदार है, तोसे अच्छा मनई। भैया, पैसा हमें दे। तो हम लोग यार अपने ही चक्कर में पड़ा है, हमें एकदम ईमानदार आदमी चाहिए, जे आज तक कबो झूठ बोलले न होए। भैया, गाँव में क्या बा ईमानदार, एकदम सच्चा ईमानदार, चला उसी मिलवाई। चला। देख ले भैया, नहीं है गाँव के सबसे सच्चा, सबसे ईमानदार आदमी है, इन कबो आज तक केहू झूठ बोलले ना है। को भैया, आज तक तू जीवन में झूठ बोलले ना है कबो? यार, तो कुछ बोलते ना है। अरे भैया, जब गूंग हैं तो कहाँ से बोलिहैं? दे पैसा दे अब इन्हें। अरे चाचा, गूंग के पैसा दे? मर्दवा, तू ना झूठ ना बोलते, ईमानदार हैं, और कितना बड़ा सबूत चाहिए तोहैं? अरे चाचा, जब गूंग है तो बोलिहैं कहाँ से न? यार, तू पैसा देवैया है, झूठे हमने चूतिया बनावत है। ले अच्छा भैया।